मलेशिया से आए हो चाहे अफगानिस्तान से, मने लड्डू बनावे आए हो, कौनो शुभ का काम नाहीं करे आए हो। ई हुए हिंदुस्तान, जानत हो? हाँ, तो हिंदुस्तान के 26 जनवरी हुए, शुभ के काम कैसे ना है हो? कैसे कहे शुभ के काम ना है? भाई, कहाँ से कुल चला है? मने जैसे शादी ब्याह नेउधा है, आए हैं 26 जनवरी के लड्डू बनावे और 5-5 हजार रुपया शायद के कराई लेत है। हम्मा नाय बनवावे के तोहरन से। जा भाई, अपन बोरिया बिस्तरा उठाओ और लइके निकलो। नहीं, नहीं, नहीं। कहो गुरु। हाँ? हम्मे कुछ समझ में ना आया होत है, तू कहाँ ले चलत हो? हम्मे ई पुआना लदवाया हो। जा यार, का बताई, रह गयो बुड़बक के बुड़बक। यही कहित है कि गुरु गुरु होत है, चेला चेला। जब तुहें बतावा, जौन हम कहित है, वही करत जाओ। एक बारी काम करो, अत्ता बड़ा इंजन मार दिया गए, ढाप दिया गए। कई दिन खाया हो, एक महीना बैठ के खाया हो। वो तो खाया कुछ करे के नाहीं पड़ा है। तो अब देखो, आवत है 26 जनवरी। हाँ। और चला जात है पुअना और इका सब लइके लड्डू बनावे। हाँ, लड्डू बनावे? तो? कहत रहो बड़ा हाथ मारे के, लड्डू बनावे जावा जाई। अरे लड्डू बनावे में कम बड़ा हाथ होत है? 2-3 कुंटल लड्डू बनावे के प्रधान हियाँ, नहीं जान पायो। प्रधान जी बनवावत है? तो वो नहीं तो बलाइन ही, लेकिन हम्मे नाई बलाइन, मेन बात तो ई है। तब केका बलाइन रहा? अरे हम होटल पर बैठा रहन, हाँ। गए वहीं तय तमाम करिन। हाँ। अब उन्हें बलाया है काल्ह, और हम तू चलित है आज। अब्बे उनके सारा सामान ऐसे गायब कर दिया जाई, छुट्टी होइ जाई, लड्डू और दुनिया भर के सामान होइ जाई। वाह रे गुरु, तोरे बड़ी दिमाग है गुरु। यही के नाते तो अभी देखो, भुसैला मइहाँ धरा रहा, ई पुअना देख लो कितना मैलान है। हाँ। लेकिन हम कहा निकारो भुसैला में की कुछ काम चले, मान लो पकड़ी जावा जाई तो कई रुपए के पुअना हुई, ज्यादा से ज्यादा 400 के हुई। हाँ। और लेकिन जब नाई पकड़ जावा जाई तो अरे सिलेंडर वही 3-4 हजार के मिल जाई। हाँ गुरु, आज तो राजा बन जावा जाई हो। तब चलो। हाँ। कहो गुरु। आय? चलत तो हो, प्रधनो के शक्का ना होइ जाए? शक्का कैसे होइ जाई यार, आइडिया है हमरे पास कि शक्का ना होई ना। और प्रधनो के घरा जानत हो? घर तो नाई जानी तो केहू से पूछ लिया जाई, घर के का बात है? तो पूछ लियो गुरु, नहीं। ए, ये मनई देखात है भैया। हाँ, का हुआ भैया? अरे, ई बताओ, तोहरे हियाँ प्रधान जी के घर कौनी ओर है? प्रधान जी के घर? हाँ। का काम है भैया, हलवाई हो तोहरे? नाहीं, नाहीं, हलवाई ना हो, मैं डाकू होई, डाका मारे यहाँ तोरे गौवा में। अरे, चुपान रहो, चुपान रहो, नहीं तो अब्बे मारब फैट उल्ट जाबो, ज्यादा अंग्रेजी काटत हो, डाकू हो। हाँ, हो, ई पुअना ई काव कहत हो? अरे, ई पुअना करछा का करे लिहा हन आखिर? हलवाई होई तब्बे तो लिहा हन यार। तोहरे हियाँ प्रधान गए रहे, बनाए का आया है, लड्डू बनावे के ना। अच्छा। काल 26 जनवरी ना आए है। अरे, काल का बुलावा रहा, तो आज काहे चला आए भैया? अरे यार। ज्यादा बनावे के ना, ज्यादा बनावे के। नहीं हो, चुपाओ। ऐसा है, काल के तो बुलावा रहा, लेकिन भाई, आर्डर इतना ज्यादा है ना कि काल फुर्सत ना है, तो हम कहन जाई, हम आजिन बना आई, छुट्टी रहा है। हाँ, सामान तो कुल मंगाएन होई है। बगल तोहरन के हुलिया देख के हलवाई नाहीं लागत है, जैसे चोर लागत है यार। हैं? अरे, चोर काहे लागत है हो? चोर काहे लागत है? मने कौनो खराब हुलिया है का? इतना बढ़िया बुशर्ट पहिने हन, इतना बढ़िया जैकेट पहिने हन, तो चोर कैसे लागित है तुहें? पगड़िया देख के, टोपिया देख के। हैं? मने चोर है, पगड़ी और टोपी बान्हत है, मनई नाई बान्हत है। ठीक है, बहस ना करो, चलो हम ले चली था। हाँ, चलो, ले चलो। आओ। मर्दे नहीं के, तू तो देखते ही देखत ही चोर बनाई दिहो। का गुरु, हमरे चोर होबे कही तब चोर नहीं बना। अरे, चुप, चुप। दहा कहीं के, भाई सुन ली तो का हुई बे? का रुक रुक बतुआत हो, चलो यार। अरे, कुछ ना, कहत रहे लड्डुइया हरियर बनाई कि नीला? अरे देखो भैया, हाँ? यह पंचायत भवन है। हाँ। यहीं चलो बैठो, हम प्रधान का बुला के लेके आई थन, ठीक है? अच्छा ठीक भैया, ठीक, हमरे बैठा हन, जल्दी करो थोड़ा। हाँ, हाँ, जल्दी है। हाँ, हाँ, काहे कि देर होत है ना। हे गुरु। हाँ? गड़िया बड़ा हैवी है, ये गायब कइ पाओ तो बताओ। अबे गड़िया नाई गायब कइ पइबो, अरे बहुत मारा जाबो जो इतनी बड़ी सामान गायब कइ दियो। एकर नंबर होत है, लाइसेंस होत है, जान पाया, वैसे नाई काम चल पाई। ठीक है, जैसे मशीन उशीन होत है या कौनो वैसन सामान होत है तो चाहे जहाँ उठा के बेच लो। हाँ। यका कहाँ जाबो बेचे बच्चा? पकड़ जावा जाई नहीं। तो जवन करे आया हो उतना ही करो, वसे आगे दिमाग बुद्धि ना लगावा हो। चलो गुरु। हाँ चलो आओ, आओ। मने बताओ प्रधान जी, कल बुलाए रहे, उन्हें आजे आए फाट परे, पता नहीं कहाँ अपनो है। प्रधान जी, ए प्रधान जी। का हो बनवारी, का चिल्लात हो? अरे आओ निचवा तब बताई। का ये आए है सुबह सुबह बड़बड़ात है बहू, का बात है? मने हलवाइयन का काल जनाए रहे हो, रे आज ही आग फाट परे हैं। आज ही आग फाट परे? और का, कौनो व्यवस्था उवस्था करे हो? व्यवस्था नाई है, लेकिन जाए के वनहरन के जाए ना दिहो, आइ गए हैं तो अब लड्डू आजे बनाए लो, 2 दिन में थोड़ी ना खराब होइ जाए लड्डू मर्दवा। तू जाए के सिलेंडर के व्यवस्था करो, हम जनाए हन, और दाना वाना हम कल्हिये चीनी उनी ले आए हन। जाए के जौन चीज वह घटी, तुरंत ओका पूरा करो और लड्डू आज बन जाए, काहे से कि बड़े घाही होइ जात हैं कुल टाइम। हाँ, हाँ, सही कहत हो प्रधान जी। परसलिया तनिक भरे कत्ती घट गए रहा लड्डू। हाँ, ठीक है, जाए। ज्यादा जान के बनवायो। हाँ, हाँ, आओ, आओ, आपो आओ ना। हम आइत हन, चलो तू देखो, ठीक है। हम फ्रेश होई के आइत हन। अरे राम हो, यखने तो पुरियाए के बा। ए, उठ रे, उठ लभेड़ुआ, उठ रे। अबहीं तक कोई नाहीं देखाना हो, बताओ, कत्ता देर होई गवा। अरे बाप रे बाप, 1 घंटा आए होई गवा रे। ए गुरु, हाँ? अब उठाओ, ऐसे चलो, यही लागत नाहीं लाई कोनो चीज। हाँ? हाँ हो, बताओ, 1 घंटा हुअन जात है, अबहीं तक लावे क होत तो सिलेंडर उलेंडर तो पहुँची गए होत, चूल्हा उल्हा, अबहीं तक कुछ नहीं आवा है। आय, ऐसा करो, 2 मिनट और रुको, हाँ। और जो ना आवत है, हाँ। तो तुरंत हियाँ से चल दो, रुके के ना है। हाँ। आय, अरे दादा, अरे दादा, अरे, ये का भैया है? अरे मने ब्लास्ट उलास्ट के डरबो, मार डरबे लाग हो, अत्ता तेज गैस पटकत हो। हाँ। अरे भैया, तू ही तो कह रहे हो, जाओ बुला लाओ, कुछ सामान व्यवस्था करो, तो ये गए रहे सिलेंडर आने। हाँ, सही बात करे हो, गांगू गए हियंगा आने तो कार्तिक बिताए कहिए, 26 जनवरी होई जात तब औते हो, ई लागे का करे चला आयो। अरे मने ताव के गुलगुला ना दिया, हम पहुँचे अभी 1 घंटा ना आई भाई, हम गए हेर के लेके आन, वैसा थोड़ी ना लेके आए। तुरंते कोनो चीज व्यवस्था रहत है। अहे, ऐसा है, देख लो, हाँ। हमका गर्मिया उर्मिया ना, नहीं तो हम बनाई बनाई नहीं सट्टा कह दे, हाँ। भाग जा भाई यहाँ से। अच्छा, चुपाई मार के बैठो, हम चूल्हो जाए ले आई। हाँ, जाओ, सामान जो हुआ, अब ले आया हो एक सामान, तब रुकी थे ना, जाहिन वाले रहन। हाँ, जो नशा नशा बतुआत हो। हाँ, बैठो, बैठो, बैठो यार, तरी भौकाल टाइट रखा करो ना। हाँ। गैस तो भरा है। हाँ। अब 3000 के सिलेंडर, हाँ, और वो मान में कि 800-900 रुपये गैस बनि गए। बनि गए। 5000 के कल्याण कर होई गए। तब उठाई गुरु। अरे रुको यार, अभी और सामान आवे दियो, अभी चूल्हा आई, हाँ। लड्डू के सामान आई, हाँ। कुल मिला जुला एक 10,000 के वारा न्यारा हो जाई। हाँ। हैं? ठीक है, बैठा रहो आराम से, ठीक। अरे बाप रे बाप, बनाया है मुंशी प्रधान हम, अब करवावत हैं लेबरई वाला काम। सामान कुल व्यवस्था कइके नाहीं रखे रहत हैं, बताओ, इतना समय होइ जात है। ई का बड़बड़ात है गुरु? हेलो भैया। अरे कुछ बड़बड़ाए, हमसे का मतलब? अरे दादा, पकड़ा यार, उतरुआओ, बहुत गरहू है, कसम से हथवा नहीं डोलत। अरे इतना गरहू नाहीं है जितना तू सोचे डारत हो। आज तोहरे सब पहुँच के मारत हो, कुल हमहीं से करवावत हो। हाँ, ठीक है, तूसे करवाई थे ना, तो दूसरे से जाबे करवाई ना, मजूर ले आओ, अपना काहे करत हो, हम कही थे करो। अरे भैया, हम मुंशी होई। ये तो मुंशी हो तो अपने घर के हुआ, हमरे घर के थोड़े हुआ, अपने गाँव के हुआ। प्रधान का बुलाओ, तोहार प्रधान कहाँ है? रुक जाओ भैया, यहीं रहो, बुलाई थे। हाँ, लेके आओ प्रधान का। का बताई, एकदम परेशान कइ दीन हम्मे। ए लबेड़ुआ, यहाँ रहो बे। ई बताओ, ये का इम्हे लगावे उगावे के जानत है? हम ना जानते गुरु, हम ना जानते। अरे तब गदहा जब इहे नहीं लगाए पइबो तो लड्डू बनइबो कैसे? अरे गुरु, जब लड्डू बनावे के ना है तब लगावे कौन जरूरत है? हाँ यार, ई बात तो हमरे दिमाग से निकली गई रहा। लेकिन हे, हाँ? जब लगइबो ना और प्रधनवा आइ गए तो जानी एनरे फर्जिए मिस्त्री हुए। हाँ गुरु, तो लगाओ कोनो विधि से। चल, कौन मेर लागी? नाहीं लागत है बे। ई तो नाहीं जाई एकरे अंदरवा। का होई गुरु अब? ए, इहे हम्मे लागत है जाई। रुको, रुको, रुको। हाँ, रहाई देव, अब्बे प्रधान उनके मुंशी अइहें, वनही लगइहें। हाँ। आओ बैठा जाए, का करे के हम नहीं तुम्हें। सारा सामान फिट है ना बनवारी? पूरा सामान फिट है, ये खाली बुनिया रहा, बचा रहा, ये बुनिया में लावे गए रहे। अरे, ये के हो बनवारी? हलवाई हुए और के हुए? कहाँ रहा था भैया? ए, कहाँ ऑर्डरवा दे के आए रहे हो? अरे, हम तो जोखू हलवाई के यहाँ ऑर्डर दिए रहन भैया। जोखू हलवाई किया? हाँ। तो जोखू हलवाई किया हम लोग नवा नवा आया हन कारीगर। अच्छा। हाँ, ऐसा ही 26 जनवरी चलत है। हाँ, हाँ। ऑर्डर बहुत ज्यादा है। हाँ। तो हम्मे लोगन का यहाँ मलेशिया से बुलावा गा। मलेशिया से? तो और का, मने हम लोकल कारीगर लागित है? हम देखे रहन तो हम देखी सकलिया से जैसे चोर लागत रहे, आए रहन। हैं? ए, चुप, चुप। अब्बे तोहरे मुंशी के यहाँ हम मार देबे, उल्ट जइहें, बता लो न चोर वोर। शांत हुआ, पहले शांत हुआ। तोहरे ई बताओ कि काव काव बनावे का आवत है तुहें? काव काव बनवइबे हो? अरे हमें लड्डू चाही बढ़िया स्पेशल एक नंबर के 26 जनवरी के लिए। अरे तो लड्डू में 50 वैरायटी है, जवन लड्डू कहो तवन बनाई दी, गोंद वाला लड्डू बनाई दी, करिया लड्डू, पीला लड्डू, लाल लड्डू, हरा लड्डू, नीला लड्डू, और का लड्डू होत है बे? जौन मेर कहबो तौन मेर बनाई दिए गुरु हमार। ई गोंद वाला लड्डू कौन मेर होत है भैया? हैं? गोंद वाला कैसा मुंशी राख लिया हो? ते चुपाई मारे रह, बड़बड़ा ना, हम्मे बात करे दे। ई बताओ। लड्डू नहीं जानत है तोहार। गोंद वाला लड्डू बनवावे को तो जा फेविकोल लेके आओ 2 किलो। अब्बे देखो बढ़िया गोंद वाला लड्डू बनाई दी। ए भगवान, केका पकड़ के ले आए, केका भेज दी जोखुआ मर्दे। रुक जाओ, जोखुआ के लगे हम फोन लगाइत हन। फोन ना लागी, फोन ना लागी, फोन ना लगाओ। ई का है? ओ मोबाइल वन के जर गए भट्ठी में, यहाँ रात के लड्डू बनावत रहन, वही भट्ठी में गिर के। अच्छा भैया, चुप रहा तोहरे। हे, हम तो कही तुम गोदे वाला लड्डू बनवाओ, कबो खाया ना हम, वैसे चीखहू के मजा आई जाई। बड़े बेकार इंसान हो ना, अपना चिखबो कि मने गौवा खाई, तू अपने पसंद के बनवइबो। हे भैया, ऐसन है कि कौनो नॉर्मल लड्डू बनवाए दो, मोतीचूर वाला। अच्छा, अच्छा, ठीक है, तो सामान पूरा आएगा है? सामान, सारी चीज बिल्कुल एकदम ओके है, आप लोग चेक कर लो। ए चेला, कौनो चीज के दिक्कत सामान चेक करो, पूरा सामान ना हो भाई, तो बार बार मंगावे के पड़ी। अब्बे भट्ठी जलाई दी, तो पता चले सामान कम पड़ गए। पहले तुहैं बताए दिए चाहत रहा, कुल सामानवा तो व्यवस्था हम करबे करे हन। अरे हाँ, जानित है, व्यवस्था करे हो, बड़का व्यवस्थापक बना घूमत हो। कुल सामान है, लेकिन बहुत महंगा महंगा सामान है। बक। हाँ गुरु। ऐसा है, शनाखत मिले ना पावे, जल्दी निकाले के कोशिश करो, रुका रहो, रुका रहो। ए भैया, ए, यार सब सोचो ना, काम करो यार। हाँ, ठीक है, हम काम करी थे, भट्ठी जलावे शुरू करी थे। हाँ, जलाओ, जलाओ, जलाओ। शुरू करी थे, लेकिन साइत करवाई, 5000 चढ़ाओ तब तो शुरू करी। 5000 चढ़ावे? तो वसे कम चढ़ावा तो भाई नाई ली थे, काहे कि मलेशिया से आया हन। मलेशिया से आए हो चाहे अफगानिस्तान से, मने लड्डू बनावे आए हो, कौनो शुभ का काम नाई करे आए हो। ई हुए हिंदुस्तान, जानत हो? हाँ, तो हिंदुस्तान के 26 जनवरी हुए, शुभ के काम कैसे ना है हो? कैसे कहो शुभ के काम ना है? भाई, कहाँ से कुल चला है? मने जैसे शादी ब्याह ने उधा है, आए हैं 26 जनवरी के लड्डू बनावे और 5-5 हजार रुपया साइत के कराई लेत हैं। हम्मे नाय बनवावे के तोहरन से। जा भाई, अपन बोरिया बिस्तरा उठाओ और लइके निकलो। नहीं, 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 ई होई नहीं सकत है। नहीं, नहीं, तो हम रुक जाओ, जोखू से बात कराई। फोन नहीं लागी भाई, फोन रखो, फोन कही थे नहीं लागी। ई काहे, फोनवा काहे नहीं लगावे के, तो जब तू कहते हो तब? जब एक बाजी बतावा कि रातिक भट्ठी में जर गवा फोन, तो फोन कैसे लागी? तो ऐसा है कि हम जोखू से बतुआए लेबे, हम साइत कराई 1 रुपया ना दे पाइब भैया। बे चेला, इधर आओ, इधर आओ बे, इधर आओ। का गुरु? अब्बे गड़बड़ाई जाई बे, 5000 मांग लिहन, अब अरे का बड़बड़ात 50 रुपए में काम करे के पड़ी। तब का होई गुरु? अब चलो, जुगड़ियाई। ए भैया, हे, तोहरे सब हिम लगा रहबो, तो हमरे का आगे काम करत सुनो, सुनो, सुनो। हाँ। हम साइत करवाई ना लेबे, बस खाली एक काम कह दियो। हाँ, बताओ। हाउ रेगुलेटर अपने ऐसे कह दो, मुंशी से लगाई दियो में। लगाओ, लगा दो। कौन बड़ी बात रहा, तोहरे ना लगाए पावत रहे हो का? हम लगाए ली थे, लेकिन वो सैतिया के दमुआ वहीं में कट जाई, तू कह देबू तो और का? चलो ठीक है, लगाओ, लगाओ। हाँ। देख बे, देख कौन मेर लगावत है। लाग गए। ठीक है, ठीक है, लाग गए। हाँ, लाग लाओ चेला, लाओ माचिस लाओ। अब तोरे काम अपन चालू करो। ए बनवारी, हाँ। हम जाए थे ना ऑफिस पे, वहीं आयो कौनो चीज घटी वटी तो। ठीक है, ठीक है, अरे चलो हम ठीक है, जात हो ऑफिस पे, लेकिन मचिसिया और पानी वानी कुछ बाल्टी में मंगाए के देबो, कैसे बनाई दी? अरे बनवारी है, सारी व्यवस्था तुम्हें कराए दी है, चलिए। हम करी थे। चलो ठीक है, जाओ तब माचिस तू लेके आओ। माचिस पकड़ो। अच्छा, आई गई माचिस, जाओ। चलो ठीक है, के खाली ना। अरे रुका रहा, अब जलाए ले दो तब जाओ तू। हाँ, जलाओ। हाँ, ये चेला। हाँ गुरु। अरे रेगुलेटर तो लाग गवा, हाँ। लेकिन एका जलावे के जानत हो, लियो जलावो। हम ना यहाँ थे गुरु जलावे, लेकिन यही कहूँ से कुछ ऐठत है। हाँ? हे, अब ऐसा ही रुको, रुको, रुको बताई। एकरे सामने ऐंठ पैंठ के जलइबो, जो जान गवा कि जलउहू नहीं जानत है, तो अब्बे कई दी बवाल। ए, देखो भैया, का बड़बड़ात हो तोहरे सब यार? हाँ? ए, बड़बड़ाइत का है हो? बड़बड़ाइत का है? अरे, काहे नहीं काम चालू करते हो? मने काव काम चालू करी, ऐसे कराहा धइ दी धीके खाली? जाओ पानी वानी लइके आओ, चाशनी तैयार करी भइया। हाँ, तब ये से बताओ ना। हाँ, मूड़े पाए खड़ा हो, खाली डिस्टर्ब करे डारत हो। वाह गुरु, गए, गए। हाँ, गए, गए। गायब करा जाए अब? नहीं यार, अरे रुको, अबही काव गायब करबो। हे, यहीं से जलत है, देख लो। गुरु। ऐठे, हाँ। जलाओ। खुल गवा। जा, नाई जला यार। हेलो, पानी लेन। अरे यार, तू गैस बाटला कवन मेर लाया है? उ खतम है, उम्हे गैसवा ही नाई है। जलावत जलावत हैरान परेशान हन, जलता ही नाई है। मने ई बताओ, अबही नवा गैसवा लइके आए हन, तू कहत हो गैसवा खतम है? अरे तो मने इतना बाजी जलायन, माचिस 10 ठू काटी खतम कइ दिहन, उ जलबइ नाई करा, कवन मेर कहत हो? मने एका ऑन करबे नहीं करबो तो कैसे जली हो? ठीक है, ठीक है, ओका हम भुलाए गए रहन, हमरे मलेशिया में उ होता ही नाई है ना। हाँ। का मलेशिया में कौनो चीज या उ नाई ऐंठे के पड़त है? नहीं, नहीं, वो ई सब ऑन ऑफ नाई करे के पड़त है, यहीं से ऐंठा जात है, बस जल जात है। अच्छा। ठीक, ठीक, ठीक करे, और का? आओ हो, ए चेला, यहाँ आओ, जलावा जाए, लाओ, कराही धराओ और माचिस लगावा जात है। चलो, लग गए, माचिस लग गए। ऐसा करो, ये चाशनी बनावे के शुरू करो। उठाओ, पोना उठाओ, पोना उठाओ। ई बताओ, लड्डुइया कौनो रंग के रही कि नाय रही? अरे भैया, लड्डू कौने रंग के रहत है? पीला कलर के रहत है, पीला कलर के रही। ए चेला। हाँ, गुरु। देखो, ये रंग लेके आया है बोरम, तनिक देख के हमें बताओ तो। हे गुरु। हैं? रंगा तो ला है। अरे चुप, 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 बतायो ना रंगा आवा है। हाँ। ए, सुनो, सुनो। हाँ। ऐसा है, लड्डुइया अगर पीला कलर रही ना, तो पीला रंगो लावे के पड़त है। वैसे ही ना है लड्डुइया पीला कलर के बने। रंगा छोड़े के पड़त है का? तो बिना छोड़े कैसे बन जाई हो? अच्छा। बिना जलेबी देखे हो? ठीक है, हम लइके आई थे ना। हाँ, जलेबी में यहाँ जब तक रंग ना छोड़ा जात है, तब तक उ लाल होत है। वैसे हम देखी थे घोइट के, वैसे कह दिया था लाल, पता नहीं कैसे। अरे तो हमें रंग डाला जात है यार, का दिमाग लगाया हो बुद्धि? जाओ रंग लेके जाओ लेके आओ। रंगा चिल्लुआया हो, हाँ? अब गटई बैठा है दिस आदमी यार, इतना खराब है। माचिस पकड़ो, गए। ऐसा है, उठाओ सामान, उठाओ कुल है, चलो जल्दी निकालो, जल्दी जल्दी, देर ना करो। अरे यार, क्या का पकड़ो बताई, पकड़े हो? चलो आओ। मने बताओ, बुनिया उनिया ले आए और मेन चीज भुलाई गए, रंगे नहीं लाए। हैं? ई का हो रे, कहाँ चला गए? प्रधान आए रहे, बलाए तो नहीं लेके गए हैं, बाल्टियों ही छोड़ गए। चलो उठाई देखी प्रधान किहाँ गए। अरे बनवारी, कौनो सामान वामान तो नाई घट गई, बाल्टी वाल्टी लेके कहाँ हो? जब ओनहरन का यहीं बला लियो तो कौन सामान घटी? हाँ, यह बलाए लिहन? और का? अरे मर्दे, कहाँ है ओनहरे? ओनहरे यहाँ ना आई है तो वहू ना आई है ओनहरे। वहू ना आई है? हाँ, हाँ, वहू ना आई है यार। रे बाप, ई सारे चुअर उअर सही हम तो ना आई रहे हो। हम जब तुमसे कहत रहन बार बार कि फोनवा लगा लियो, जेका जनाया हो, तो फोनवा नहीं लगावत रहे हो। ओनहरे हमरे ख्याल से लागत चोरवाई रहे। मने हम गान रंग आने के भेज दीनी और रंगा आने चला गए, ओनहरे उतने घड़ी में गुम होइ गए। अच्छा, जाए दे, दूसर हलवाई हम जोखुक लगे लगाए थन कि दूसर हलवाई भेजें। अरे गैसवा ऐसवा कुल लेके गए। गैसवा ऐसवा लेके कुल गए? कुल लेके गए, गैसवा, चूल्हवा, करहिया कुल लेके गए। हाय रे बाप, ई तो सारे बर्बाद कइ दिहे। रुक जा, जोखुआ के लगे हम फोन लगाई, सार कौने मेर के मनई भेजे रहा। हमें पहले से माल लाग गए। लाग गए। लगाऊ ही नहीं दे रहे, तब तो सारे नहीं लगावे दे रहे। बोलो। हेलो। हाँ, जोखू हलवाई बोलत हो ना बाबू? ई बताओ कि कौनी मेर का हलवाई भेजे मर्दे, ओनहरा तो सामनवा सहित गायब होइ गए।